चलो बहुत बढ़िया भाई, पूरा गांव नाग ही आयन, कलुआ नाई भेटान दादा, नाई अब्बे परेशान करत हम्मे। आधी रात ढेला गिरे भीतरी अंगनवा, अरे पर बलमुआ लइ चला गवनवा। अरे बच्चा, अइसन गाना ना गाओ। काहे बाबा, तुहे कौनो तकलीफ बा का हमरे गाना से? नाही बच्चा, हम्मे कौनो तकलीफ नाही है तोहरे गाना से, लेकिन तुहे तकलीफ होइ सकत है। हाँ, तुहे तकलीफ होइ सकत है बच्चा। अच्छा जाओ बाबा, जाओ, जाओ, तू जहाँ जात रहो जाओ, नाई केहू देखेन तो गावे लागेन। आहे सिखावे हम्मे, बुढ़ंचू, बुढ़ंचू, इनके बहुत बात आवत है। कौनो चीज ये देखिहैं, तब यस गाओ ना, यस पहिनाओ ना, यस चलाओ ना, यस बोलाओ ना, दुनिया के बकवास करिहैं ये। शैतान के नाव लिहा, शैतान हाजिर। कहाँ से टपक परा दादा ई? अरे फुलगेना, कुछ कहिउ है हम्मे? भगवती के लूटू, तुहे हम कुछ का करे, कुछ कहबे? खाई जहर मरि जाब हो ललमुनिया के माई, खाई जहर मरि जाब हो ललमुनिया के माई। जाओ खाई जहर मरि जाओ हे ललमुनिया के बप्पा, खाई जहर मरि जाओ हे ललमुनिया के बप्पा। अरे मर्दवा सामी, ई तो हमें पट्टे जवाब देवे लाग। लागत है गाइब बजाइब छोड़े के पड़ी एकरे सामने। हाँ तो कल्लू, अब मुँह भर जवाब तुरंते पइबो। हम्मे देख के अब जो गइबो तो। अच्छा हे फुलगेना हे, कुल बात छोड़ो, यही में से चार ठो करैला हम्मे दे दियो ना। अरे बड़ा नीक तहार मुँहा नाई है, करैला दे दी, काहे दे दी? अरे यार, करैलो खरती मुँहा नीक चाही, हाँ? करैलो के देख लो मुँहा कौन मेर बा। नाही, नाही, आज हमरे करैला का भरुआ बनी, यही के नाते हम तूर के लेके जाई थे, जाने हम, खेते से। अरे दादा रे दादा, कब बनी? लइ जाई थे घरे धइ दिया भाई, जब टाइम मिली तब बनइहैं। हे फुलगेना, जब बनी ना, तब बताइ दियो हम्मे, चार करैला दइ दियो भरुआ, 15 रोटी खाब। नाई, नाई, हम तुहे नाई बताई। तू जब मिला लो तब हमें परेशान करत हो, अब्बे मिला देखो परेशान करत हो, हम तुहे नाई बताई। देखो फुलगेना, तोहरे इतना सुन्नर पूरे गांव भरे में कौनो बिटिया है ही नाई, और तू इतना सुन्नर है यू, तो तुहे देख के गाइत है, और गांव में इतनी सुन्नर कौनो बिटिया है ही नाई, नाई तो और केहू के हम गांव में भाव नाई दे, जानियो। अच्छा मक्खन ना लगाओ, जब बनी करैलवा के भरुआ तब दइ दे पाँच छह ठू। देखो कल्लू, एक बात तुहे हम बताइ दी थई। का हुआ बताओ? मत छेड़ो लड़की को पाप होगा, मत छेड़ो लड़की को पाप होगा, तू भी किसी दिन किसी लड़की का बाप होगा। हे फुलगेना, तू करैलवा दियो और चाहे ना दियो, एक बात हमरो सुन लियो। बताओ। भगवान करे तेरा कहना सच्चा हो, भगवान करे तेरा कहना सच्चा हो, जो मुझे बाप कहे वो तेरा बच्चा हो। भगवती के लूटू दहिजरू के पूत, भाग जाओ यहाँ से, नाहीं अब यह करैलवा झबियावा उठा के पटका वही तोहरे मुँह बड़ा से। अरे बाप रे बाप, भागो। ओहो, कब से बैठा हो भला भे नहीं कहे, चाचो काहे नाई? जाओ खेतवा में देख के आओ दादा, नाई लीलगाय हुलगाय गहुआ हुआ कुछ चरी ली है, बहुत दिक्कत बा जाने, वहीं कलिया में फिनाइल लान मार के आ रहे हैं, तोहरे तो उठबन करते हो, हाँ नाई तो कानी का बैठ के करत हो। जाओ दुइ रोटी खाई लियो और भाग के जाओ जल्दी, देखो लीलगहिया आए होइहैं खेतवा में, जाने हो। यार, हम कब्बो कब्बो सोचित है कि तू शक्कर होतिउ तो कम से कम मीठ तो बोलतिउ। हाँ, हाँ, तो हमहू सोचिला कि कहूँ तू अदरक होतिउ ना तो जी भर के तुहे कूट तो लियई। अरे यार, तू तो सीरियस ले लियो हमरे मजाक के। शुरू के करे रहा? भौजी पाए लागी। खुश रहो सुखे भैया, खुश रहो। और कहो हाल चाल? भौजी आइ गएन हमहूँ। बहुत नीक करे सुखे भैया, आइ गयो। आज खेते ओते नाई गयो का? नाही भौजी, खेत देखे नाई गयन। और गए रहन परसैया गए रहन, आजकल मजूरी उजूरी करित बाटी, 300-400 रुपया मिल जात बाय। त का जाई खेतवा देख देख के आई, लीलगाय उलगाय कलिया गए रहन, हाँक वाँक आए रहन, और तार से बन्हाई दिहे है पूरा खेतवा, अब कौनो दिक्कत हइये नाई बाय। भैया, तू तो ठीक ठाक कमाई लेत हौ, तोहार लड़के बच्चे कुल खुश बाटे, अपने लड़कन बच्चन के खुश राखे हो, इनसे पूछ लियो कै रुपया ये कमा के लाके दियत बाटे। का रे सारे सुखवा, हमरे जिंदगी में औरो कुछ बचा है, हैं? कि जौन तबाह न भय हुए, औरो कुछ बाय? जौन त तबाह करे आई गए, यह टाइम मिला रहा सारे तोका खोदे के, यह कुल बात। देखो बनवारी भइया, चार पैसा जे कमाई और जे घर के काम करी और घर परिवार के चलाई, उहे हीरो है और बाकी सब जीरो है। बहुत सही कहो सुखे भइया, बहुत सही कहो। अब तू कौने कर्म लायक है हो? न घर ही तुहसे कौनो काम सपरत है और न बाहर में तू चार पैसा कमाए पावत हो। कौने लायक है हो तू? और उहो जब कहूँ काम तुहें ढंग के मिली जात है तो उहे ढंग से काम नाहीं करत हो तू। भइया, एक ठो अनुभव हम तोहरे लोग का आपन बताइत हई। पत्नी अपने पति के साथ गरीबी में रह सकत ही, परेशानी में रह सकत ही, केतनो मुसीबत हुए मुसीबत में रह सकत ही, लेकिन पति से बिना लड़े नाई रह सकत ही। काव कहो, काव कहो? आज तक तू हमें केमहे राखे हो, केमहे राखे हो? कौन ऐसो आराम तू हमें दई दिहे हो? कौन हमरे लिए नथिया गढ़ाई दिहो है, झुलनी गढ़ाई दिहो है तू? कौन हमरे लिए तू साड़ी के थान कटाई दिहो? काव कह दिहो है कि कौन हमें 1000-500 रोज लायक दे दिहो है? बताओ ई। हाँ, हाँ, तब और का, सही बात है। लाए के तितली छाहे बैठाए दिहो है। आज तक नैहर वाले जो कपड़ा ना दिए तो एक लुगा पहिरे के नाई है। जानियो, अब बतकही तोहरे बहुत ही आवत है। नाई, नाई भौजी, नाई जानियो, कमाए का ये कमात है, लेकिन कमैया इनके पता नाई कहाँ चला जात है, कुछ समझ में नाई आवत है। अच्छा हे सुखवा, निकर तो भइया हमरे घर से, निकर तो, निकर तो यहाँ से। रहइ दे सारे तय आग लगावे के। एक तो तय है और दूसर एक मिलाऊ निकरि गा है, उ कलुआ। वो सारे हसाइत आग लगावा करत है। ई एक मिले से तो निपटी नाई पावत रहेन, अब दुई दुई गरह हमरे पीछे लाग गा हैं। अब भइया भौजी जवन कहत ही, उ बतिया सहिए कहत ही, अब काव कही। ए, बहुत ज्यादा सुखे के ऊपर टास ना जमायो, एक बात तू जान ली हो। अरे यार, ई खाली चमचागिरी करत है, कुछ खाबे पीबे होई, खियाए उआए दे जाए। हाँ भौजी, तनी अदरक वाली चाय पियौतिउ, दूध डाल के बढ़िया, और पकौड़ी उकौड़ी छनतिउ। भइया देखो, बनाए तो नाई है, लेकिन बैठो, बनाइत है। नाई, नाई भौजी, आराम से बनाओ, हमें कौनो जल्दी नाई है। नाई, नाई, हमें कौनो खेते थोड़ो ना जाए क है, लील गाय हाँके। जेका हाँके जाए क होते जाए भागे यहाँ से। तो भइया, वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतायो, और बस्ती कार्टून 706 के हमरे जरूर सब्सक्राइब करो। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो। जितना भइया बाबू हमरे चैनल पे नया आवत हैं, चैनल का हमरे सब्सक्राइब जरूर कइ लिए। बहुत बहुत धन्यवाद। मिलब अगले वीडियो में भइया।